वो सारे चट पेल्ला ही काट दे, हमरे यहाँ 10-12 पेल्ला है, वही काट दे, वही खात जाए। पेल्ला खाए वाला देखात है? हमसे ललचा नाहीं है। बहुत बढ़िया होत है। छुइत नाहीं। हे, हाँ ना, कपड़ा पहन ला। का बात बा भैया, आज बड़े खुशी मने से कपड़ा लेके आए हो। रोज सरवा कपड़ा मांगत थक जाए, कपड़ा ही देत रहू। का बात बा, आज बड़ा कपड़ा ले जाओ है? झोला है, झोला। ई क्या होए? सामान आए में, सामान। मैं सामान ना आए, आज हमार मूड ना बाजारे जाए के, भियान जा बाजारे जानू, ले कपड़ा धइ चला जा बाजारिया। ना, ले कपड़ा धइ भाई, हमें यार मूड ना हमार बाजारे जाए। ना है ना, कपड़ा पहन ले, बाजारिया चला जा। का, कौनो बात बा का? हाँ। कौन बात बा? पहले कपड़ा पहन ले तब बताई। हम कपड़ा ही आ जाई बजरिए, चला जा। अच्छा ठीक बा, बतिये ना बतावत है। जाना, मुर्गा लेत आवा आज। मुर्गा? हाँ। नहीं, मुर्गा ना आए, इस समय बहुत गैस किहे बाटे हमरे, मसाला खाए पे लैट्रिन करे साला गांड भभात बाटे। इतनी देर एक हफ्ता तू कम खाया, तू रच्चक खाया। अरे जब बने तो ससुर जीभ मनबे न करे खाई से। तो तू, ए तोके एक्कै बोटी देब, एक्कै। नहीं तो कवन बतिये बोकत बताओ खुल के। खटियो, खटियो, ऐसे बा जाए चादरा लेत आई। नहीं, हम भले बाटी। नहीं, रच के रुका रहा, चादरा उदरा लेत आई। का बात बा, बड़ी सेवा ओवा होत सरवा, कपड़ा उआ आई गे बा, झोला उआ आई गे बाटे। अउ सबेरे अबे कामे ना जात रहे, ढोढ़िया के पठाए से नाहीं कामे चला जा। बतउबउ ना के। बस बिछाइ देई। अरे रहा बिछावे के ना भाई, हम ऐसे बैठे भले बाटी, चदरा उदरा काम ना। रस के बिछाइ देई, ऐसे खटिया बैठे में निक ना लागे। बड़ी इज्जत होत, हम समझ ना पावत है, तनी खुल के बताओ, बतिये का बा? बतावत ही, बतावत ही, रच के धीरज रखा, बतावत ही, है। रच के खड़ा हुआ, बिछाइ देत ही। अरे हमार सांस फूलत बा ससुर कवा, हम ई सेवा देख के, इतनी सेवा तब जब उतरी रहू तू तबहू ना आए किहे रहू। पकड़े रहा, नाहीं त गंदा हो जाता। गंदा हो गया है। तब कैसे जावा बाजार के पास? बैठा। बड़ी ही इज्जत ही होत सरवा यार, समझ में ना आई आवत का बात बा। बताई ने। बतावा का बात बा? झोलवा लाई ले, कपड़वा पहिन ला। जा बजरिए से मुर्गा लेता आया, और तेल लेता आया, मसाला, और बेसन ओसन लेता आया, पकौड़ी उकौड़ी बनवाई दू ना। अरे, त पहिले बतउबे, केथा बिदे कुल मंगावत है, हम समझा न पावत है। सही, सही बताई। पूरा, पहिले पूरी बात बताओ, का बात बा, ई जवन इतनी बड़ी व्यवस्था बताए रहे हो। सही, सही बताई। हाँ, हाँ, बतावा जल्दी से, हमार सांस फूलत बा, बात जाने बिदे गैस बनी जात बा हमरे। सही, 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 हमार कक्का आवत हन और हमरे भैया के बेटउवा, हमार भतीजवा। आहो, हम जान गए, ओ सारे छुछमाछर हैं, जब उनका मुर्गा, पनीर, बकरा खाए के मन कहे, तब चला अइहैं बिटिया के यहाँ। एकदम सारे छुछमाछर हैं। इहे, इहे, इहे। एकदम आप तो मुर्गा न आए। नाहीं, जा लइ आवा। एकदम न मुर्गा आए, आज सझवा गड़ियल खइहैं सारे, सबेरवा खइहैं। जा लेता आवा। नहीं, नहीं, एकदम न मुर्गा आए, अउ आवे तू है गुड़ बे, गुड़, अउ एकवा गुड़ निकारू जौने में जलवा परा बाटे। जौने हमार बेइज्जती होई। अरे जलवा जौने परा उहे निकाल, जौने सारे कम खाई। जौने हमार बेइज्जती होई, कहीं अपने बुआ खिए गा रहे, सड़नहवा गुड़ लिया आए रहे। अरे जवन तोहरे कक्का हन, अरे पाई जइहें त गड़ियल खाई लेइहें, अब फेंके शुरू कइ देइहें। एक्के सरवा अउ खर्चा बढ़ गया दवाई के। कुछ ना होए, जा तू लइके आवा। नहीं, नहीं, एकदम मुर्गा उर्गा ना आए, और जो मार जा, आलू बैठाए दे, उहे कौर दे। नहीं, जा लेता आवा। उ देखे। चावल उवल डारी त के। उहे एकदम मोटका चाउर डारू, कोटा वाला। जात हई, उहे महीन का डारब। कोटा वाला चाउर डारो, जौने कम खाई। का जनी के हाँ, साफत या जातन हजार। अरे, पा लागी। जिया। अरे, हम लिए, हम लिए, हम लिए, साइकिल ये खड़ी कर दिए। देखा है, का यार, खाए होए ना है का सबेरवा से? नाहीं, सबेरवा खाली चाय पिए रहे। हाँ, हाँ भाई, चाह तो बस चलत बाटी बिटिये किहाँ, गड़ियल खाए के मिले बकरा मुर्गा, घरा का खाबा? अइसन बात ना आइ बा। अरे, तुहिन त कहा था खाए के ना आए है। पानी वानी मंगवावा। अरे, आए है, आज सोहताई लेता, तो पानी ओनी आवत। अच्छा राजू, जिभिये निकार के चलत का घर से? ठंडिया में हमरे बहुत पियास लग जात है। अरे, तो बाजार उजार ना परी रही, घनश्यामपुर बाजार परी रही। बाजार परी रही, लेकिन ये रोकबई ना करे। अरे, का ट्रेन से आवत रहा, जवन ना रोके, से एने ब्रेक त रहा, ब्रेक मार के का रोक। ब्रेक बात का दे दे, खटियो एक बीचे खसक गई। घनश्यामपुर बाजार रही, समोसा वमोसा खा ले, तो पानी ओनी पी लिए होता, मीठा उठा ले लिए होता, तो जानत हा कि रिश्तेदार आवत बाटे, वैसे चापे चला आई है। चला, दे दी 100 रुपये, जाए दे, खाए ले समोसा वमोसा। का करे चला आया तब? अरे यार, ये रस बिटिये किए घूमे रच के। करे मिठाइया गिर के का कतौ? अरे कक्का, पता ना, लेहे रहा साल कतौ गिर गए। अरे राजू, जब मिठाइया खरीदे रहा होबा तब न साइकिलिया में रहे। खाली ओस मूड बनाए होबा, यही चलत बाटी, गड़ियल खाए के मिले। अरे? हाँ? अच्छा, वो सरपतही के लगा कतौ गिरी क्या? का हो, लेकिन आ रहे। उ तो हमहू जाने थे कि आई बका थे। गिर गई रही ना। का दुनू जने भुनभुनात बाटा? उहा एका बिगड़त रहे, गिर गई मिठाई ये कतौ। हमें तो ना लागत लिहे होबा। नाही ले रहे छेना वाली, अच्छा, छेना। तो बैठे रह, हम जाए मिठाई लेत आई। कहाँ गिरी रही? नहीं, का जाब अब, इतना दूर अब, तो है। अब गिरी हो, देखे हो, लेहना हो, तब गिर गई हो कतौ। हाँ, हाँ, खाली ओस तिहे सोच चला हो, बस चलत है गड़ियल खाब। खड़ा कहाँ बैठे? का बैठी? अब तू आ गया दुनू जने, तो हम तो बहुत परेशान है। जैसे कपड़ा उपड़ा धरा बा और झोला, जा था पुले उले पा। हाँ, वही पुले तुम्हारे से एक मिले थे, किलकिछे जनते ही है। हाँ, तो तब जा तोहार सब बिटियवा कब्बे से यही कहा, "पुले पे जा, पुले पे जा।" तब जा, सब रहन लेके आओ, भूख लाग बा, अरे, जात है ये भाई, है, रच हाल चाल हो गया, तो जा बाबा, है का परेशान है? अरे, तो जाता एक पौगो रस के सैगरे लिए। देश के छुछमाछर जितना है न, वो ये तुहेन से है, कम से कम 1000 लतखोर मरा होइए, तब पेट दे दिहे न। वह गाड़िल पेट है तो बा, खाली टहर टहर, वह बिटिये की है, कतौ वह बिटिये की है, खाली गाड़िल खा हगा। का हंसा था बहुत? इहे त करत बाटा। अब एक महीना ना बीते रहा, आए रहा, और 2 दिन, 3 दिन रुकत, एक दिन मुर्गा खियाए, बकरा खियाए, मछरी खियाए। हंसत है आज मुर्गा खाए मिले, हंसत है आज मुर्गा खाए मिले। बड़ा मजा आए। ऐसन बना। हाँ। हमरे यहाँ आज कुल मार्केट बंद बा। खुली रही, हमसे याद रहे देखे। अरे उपचुनाव है हमरे यहाँ, जाना उपचुनाव होत रहा, जौने दिन वोट परत है ना, हाँ। वो दिन ठीक है और मार्केट बंद रहत है। अरे ये समय में कौन चुनाव अरे हमरे यहाँ उपचुनाव रहा। अच्छा। सतकुनाव होते हैं नाते ना, आए है और आलू कौरो आए देत है। अरे। और हमरे पनीर तो मिले। बाबू लेत आए रहे ने कुंटल गुड़, केहू खाए से ना, हमें कुल जाला पर गए हैं किरौना, वही गुरुआ मंगाए देत है, गड़ियल खा। अरे, ओका के खाए? मुर्गा उर्गा रखे राखे न ले आवा। नाही, हमरे ये के जिया है ना भैया। अरे, मुर्गा न मिल, तुम 70 आइल तनी सी अगर मिल जात बचवा ना। अरे राजू, का एकदम पेटवा पे हाथ धोए है का? पेटवा ना, हथवा धोए है, तब जा सब रहा है। बताए तो उपचुनाव रहा, हमरे ये कुल मार्केट बंद बे। चलो भाई, आओ व्यर्थ बा, कैसे 200 रुपये एक काम करे, जाना, हम तो यही कहब कि जैसे आई है, अब ये साइकिल ले ले और दोनों जने चला जा, और तोहरे बिटिया से बताए देब, काहे लखत है ये मौत बबुई के। अब फोन कइ दिहे, कह दिहे कि हम सब आउब ना, तबीयत खराब बा। अन्हियार हो, तब लड़किया है, कैसे लग जाए अरे, तू सब काहे जाबे करबे, तोहका से बस उहे मुर्गा, उहे पनीर, उहे बकरा चस्का पकड़े बे। रुकवा सारे चट पेल्ला ही काट दे, हमरे यहाँ 10-12 पेल्ला है, उहे काट दे, उहे काट दे। पेल्ला खाए वाला देखात है? हमसे ललचा नाहीं है। बहुत बढ़िया होत है। छुइत नाहीं। हमसे मुर्गा मछली नहीं खाए। शाकाहारी है, मुर्गा उर्गा दूर रही थे। छोड़ दिए है? हाँ, हम तो छोड़ तब तो ठीक, तब का बनवाई देई, तब सादा बनवाई? पनीर बनवाई तब, दूधे का है। राजू, पनीर बहुत गड़बड़ देत हैं आजकल, सब उही में पाउडर साउडर मिलई देत हैं। हमरे एक दिन बनी रही ने, खाए लिहे रहन, हमरे बाबू पोका लियाग रहन। का पजा पैसे भेज दे होता एकरे मोबाइलिए पे, ले आए हो तो अपने सब कोरिये से। ओहरी सही बनत है। हाँ। तो चला सादा बनवा देते हैं, हथपोइये रोटी बनवा देते हैं और आलू के चोखा। जा बनवा दे। सादा ही। चली ना, ये देखा, अब है आवे तोहर बिटिया ना, हाँ। तू मुर्गा उर्गा भी दे कहा तो उसे नहियाए दे, हम सब खाई तो इतना है। चला, ठीक हम सब कुल छोड़ के भगत होई गए, खाली सादा खाना खाई। सर, अब 200 रुपये सोचे मिठाई में, चला बचा ले, और का कह जात है, तुम सोचे रही मुर्गा उर्गा खाए मिले, सरवा यहीं के एक एक नियम निकला बा। ये कक्का, हाँ? कहती तन बकना भर। अरे, जा जेबा की, चला आलू चोखा खाई आई भाई। चला। बोलाए दे, पियास उआस लाग बा? ना, पियास ना लाग हमरे। अरे गुरुआ बहुत बहु, मेरे बाबू 1 कुंटल लिया रहन के खात ना धरा वैसे। ठंडे में पानी ना पी, बहुत कम पियास लागत है। अरे सुनत हऊ? अरे तोरे कक्का आ गया है।